अच्छा सुनती है, तो हम जात हई बजार आए, यहीं ज्यादा दूर न जाब, बस इहे रामपुर बजरिया जाबे, अब्बे आवत हई। घर दुआर देखियो और गोरू बछरू देखियो। आ एक काम है भाई, बहिनी से हमरे लड़ियो झगड़ियो ना, ठीक है ना? तो हम जात हई, बस अब्बे थोड़ी देर में आइ जाब। ठीक है, जात अहा तो जा, कुछ खाए पिए के लेते आया जौन है बिटिया के ताई हमरे। आ तहार उ बहनो बाय, वहू के ताई कुछ लेहे आया। का बात यह है, आज भौजी बड़ी खुशी हैं, खाए पिए के मंगावती हैं लड़कवन के ताई। लागत है आज भौजी के मूड डिस्टर्ब नाही ना, एकदम हैप्पी है, हैप्पी। ठीक है, ठीक, हम जरूर ले अउबे, बस तू घर दुआर देखियो आ दोनों जनी मिलजुल के रहू। आज बहुत बढ़िया दोनों जनी उठी है, कार बाहर करती है, हम बहुत खुश है कि आज ननद भौजाई में पटरी खाए बा। ठीक है, ठीक। बहिनी जात है, भौजाई के साथे ऐसे मिलजुल के रहू, जैसे आज हा सुबेरे से एकदम हैप्पी हैप्पी सबके हुआ, ऐसे हम आई तबो हैप्पी हैप्पी रहा। आ खाना वाना बनाइ लिहू, बस जात ही आज सरप्राइज लाऊ, सरप्राइज। ठीक है भैया, हम बहुत खुश है, हम चलत हई हाली हाली बनाइ लेबे, आज भौजी कुछ करे धरे ना देबे, तू जा बस हाली आया, जौने सबके साथे खावा जाई। ठीक है, ठीक। हे बहिनी जानियो, चला हाली हाल बने चने लीन जा। अखी गौनई हमका बताए दे, तू इतने दिन पे आई, यहाँ कोनो गौनई बजनई ना आए, झगड़ा झवाले में बीत गवा हो। जानियो, अखी गौनई उनई गाय दे, ऐसे तोहर खबो बन जाए हाली हाली। चला हमहू कुछ कराए धराए दी साथे। हाँ हाँ भौजी, काहे ना सुनाउब, आज एतवार आए ना, आज संडे आए, आज अपने भैया भौजी हर एक बहिनिन का सबका गौनई सुनावे का है, तो चला सुनाए दी वैसे। और चला तुहू जौन है दोनों जनी मिलजुल के हाली हाली बनाए ली, जौने भैया आवे तो खावा जाए बढ़िया एक साथे। आज बहुत सुहावना दिन है, बहुत सुहावना, बड़ी बयरियो आज पुरवैयो खूब चलती है। हाँ, तो भैया बहिनी तो सब गौनई सुने के तैयार है ना? चला फिर फट से हमारे नंदियो गावत यहाँ सब जनी सुनत जाता। ये हमारे नंदी हुए, हमारे नंदी वही भौतरा, जेका भुला न गा हुआ तोहरे सब तो बहुत नीक नीक गौनई गावत ही। अरे भौजी, अतरा बखान न करा, अतरा नीक नाय गाई। नहीं तो हमार भैयो बहिनी बाबू अरे सब हंसत जइहें हमका। अरे बहिनी, केहू न हंसे हो भौतरा, तू गावा। हाँ, तो भैया अरे सुनत जा गौनई। तीन बार भोजन भजन, एक बार भजन, एक बार, उसमें भी पड़ गए झंझट हजार। तीन बार भोजन भजन, एक बार भजन, एक बार, उसमें भी पड़ गए झंझट हजार। मेरा मन चाहे मैं व्रत करूंगी, मेरा मन चाहे मैं व्रत करूंगी। अरे गरम जलेबी रबड़ी लच्छेदार, रबड़ी लच्छेदार, उसमें भी हो गई नीयत खराब। तीन बार भोजन भजन, एक बार भजन, एक बार, उसमें भी पड़ गए झंझट हजार। मेरा मन चाहे मैं गंगा नहाऊं, मेरा मन चाहे मैं गंगा नहाऊं। अरे गंगा नहाने में हो गए बुखार, उसमें भी पड़ गए झंझट हजार। तीन बार भोजन भजन, एक बार भजन, एक बार, उसमें भी पड़ गए झंझट हजार। मेरा मन चाहे मैं भजन करूंगी, मेरा मन चाहे मैं भजन करूंगी। अरे आइगे पड़ोसन और गाली दई चार, गाली दई चार, उसमें भी पड़ गए झंझट हजार। मेरा मन चाहे मैं, मेरा मन चाहे मैं दान करूंगी, मैं दान करूंगी। अरे आमदनी थोड़ी, बड़ा परिवार, बड़ा परिवार, उसमें भी पड़ गए झंझट हजार। देखत आ भैया बाबू, अरे हमार भौजी गावती हैं कि आमदनी थोड़ी, बड़ा परिवार, दानव करे में इनके आमदनी लखे लागत है। कहूँ ये हुआ था भैया, हैं, नहीं तो दान दक्षिणा दिए में बड़ी हैं कंजूसिन। जनता है का इनका कहबे करी तो हमार भैया हैं जौन खुला हाथ हैं। अरे बड़ी गौनई बजनई होती है, आज बहुत पटरी खाए है नंदो भौजाई मा। हाँ भैया, काव करी, हम भौजी कहीं गनवा वनवा सुनाई दिया, बहुत दिन होइ गया है तोहरे मुँह से गाना वाना नाय सुने है, इतने दिन पे आई है, लड़ाई झगड़ा में तो बीत गवा, आज एक ठो गौनई नहीं गाई दिया। हम कहन लावा गाई दी, जब तक भैया गा हैं तो गौनई ये गावत भरे में भैया तू अपरी परे अपरी। अरे ई का लाया हो पांडे जी? अरे ई लाए है अपने बहिनिया के ताईं सरप्राइज, सरप्राइज। मेरे बहिनिया के कपड़ा उपड़ा धोए में मने बड़ी तकलीफ होत रही ना, तो वह हम कहन कि लावा एक ठो एका वॉशिंग मशीन दे दी। अब की रखियो कुछ नहीं देहे रहन, हम कहन लावा यह दे दी। अरे भैया, हम तो बड़ी खुश होइ गए, हमारे भैया हमारी ताईं प्राइज लाए हैं, प्राइज। अरे भतरा काटो, काहे ना खुश होबू, काहे ना खुश होबू? कमाई तो हमरे भतारे के खर्च होती बा, तोहरे भतारे के तक को लागत नहीं ना, तो तू खुश होबे करबू। जब पावत ही हालम दालम, तबे भयवा के जौन है एकदम से, हमेशा जौन है भयवा के लाग रहा तू दुहाई बतलाए में। वही भयवा के दुहाई, वही भयवा के दुहाई। अब भौजैया तबे तुम्हें खराबी नजरिया आवत है। कहीं जेके पाई वही दुहाई। त मने हमार बतलाबू कि मनके बतलाबू? चूस लिया भैया, खूब चूस लिया। जय दिन भैया के दहिया में खुनवा बाय ना, बिजुली अस तू चूसे इनके ताए आवत हो। अरे भौजी, ऐसन कौनो बात नाहीं, तू हमेशा हमका सुगा करा, तू हमेशा बोला तू, ऐस कौनो बात नाहीं भौजी, चाहे दिया चाहे न दिया, तो हमन का अपन धर लिया मशीनिया, लेकिन ये हमेर के ना बोला भौजी। का रे, दियत हम हई, तोर काहे छाती फाटत बा, आय? लाए हम हई, खर्च हम करत ही, और तोर जौन है ना, तोर हमेशा खून खौला करत है। बहिनी कुछ दी ली ना, खवाई पियाई ना, चार दिन का आई है, डंडा लाठी से मारी, उनका भगाए दी, घरे मक्कौ दिन रहे न दी, ठौर न दी, तो तहार छाती जुड़ाए, आय? और का, हमार छाती जबे जुड़ाए, एतरी हमार उमर बीत के 50 साल होइ गवा, हमार हाथे से धोवत धोवत हमार कलई मिचुकी जाए, हमरे काना चला जाए, और हमरे इतना दर्द तकलीफ हुवत है, जाड़े में मान के कपड़ा लादी के लादी हम छाँटी थी, तब तहार आँख फूटी रहत, तुमका नाय देखात भगवती काटू, अंडा भूजू, जात हा तू देहवा काली का है। मने बहिनी के तुहें दुख बहुत देखात है, बहिनी के ताई तू जौन है खरीदे चला गया, तब्बे आज हम कही बड़े भिनौखे का करे कि गमछा उमछा टाँगे तैयार होई के जींस पैंट पहिन के जात है चंदन मंदन लगाए, यही बहिनिए के ताई जात है। अब्बे हम कौनो टहली कह दी कौनो सर समाने का, तो पाँच दिन ले कही, "अरे यार भूल गए, अरे यार भूल गए।" वो हमा इनके यार भूल जात है। अब बहिनी के ताई मशीन लिए के रहा, तो ये नाय भुलाने चला गए, केहू कानो कान खबर नाही लाग। बहिनी भाई कब मिली लई है, कब बतलाए के प्लान बने लई है, कुछ पता नाही चलत। अरे जौन तहार अखिया फूटी है, सुलगौनू नाय खुलती है ना, बुढ़ापवा में खुले एकदम पाछे के। जो तू खटिया पर जाबा जब, तब तुहें याद देवाऊ। घरे में इनका मशीनी जरूरत ही ना है ना, हम महतारी बिटिया छाँटत छाँटत यही मुफरी परी थी सारा दिन, लादी के लादी धोई पूरी दुपहरिया दुपहरिया, हैं? अब बहिनी किनके बड़ी माया दिखाती है। अरे ये तुहें चूसे आई हैं, चूसे, मने तहार चमड़वा ना महकत है। तहारी ना जौन पंडितैया से कमात है ना, कई लिया तू दान दक्षिणा, कई लिया अंडा भूजू, तुमका पता लागे नीक के। हे भैया, राय दिया तू हमका मशीन उशीन दिए का। भौजी इतने हल्ला पड़ती है, इतना इतना इल्जाम हमरे ऊपर लगावती है, हमका इतना इल्जाम सही के मशीन ना लेक बा भैया। हमें मशीन मशीन ना चाहिए, हम जिंदगी में हाथे धोवत चली आए ना बहिना, धोए लिया, धोए लिया भैया, तू मशीनिया दे दिया भौजी, भौजी अपन धोवे छाँटे। यह मशीनी के बंटवारा होए, बंटवारा का बताए दिया तही। इनकी ताय मशीन आया है, तही लागे हमरू ताय मशीन आवे। अगर हमरी ताय ना आए, तो ई मशीन हम लइके न जाए दियब, या तो आर होइ जाए, या तो पार। एका हम बताए देत हई, चौखटा हम नाघे न दियब। अरे बाप रे बाप, ई तो बड़े असमंजस में पड़ गए भाई। काव बताई हो भैया, काव करबे करी, कौनो रास्ता नाही देखाता है राजू, जेबी में पैसो नाही है, कहाँ से करी, कैसे करी? कमेंट बॉक्स में लिख के बतावत जाए भैया, अगर कौनो उपचार तोहरे सबके लगे होए, तो हमें जरूर बतावत जाए कि मेहरारू और बहिनी के झगड़ा हम बीच में पिसत ही कैसे छोड़ाई। एका बतावत जाए भैया, ठीक है ना? तो चला भैया, अब हम चलते ही खाना वाना खाए भैया। घरे के लड़ाई झगड़ा है, ऐसे लाग रहे, बतिया लागत तो बात करे बहुत जान लिया शब्द है, लेकिन टाइम ना है ना भैया, उतना भरे टाइम चाहिए। तो भैया, आज के वीडियो यहीं तक रही। अगर आप सबका पसंद आई होए तो हमरे चैनल को भैया ना लाइक कर ली है, चैनल को नवा आए हुए चैनल को सब्सक्राइब कर ली है, वीडियो ना पसंद आई होए तो वीडियो ना ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते नातेदारी में शेयर कर दी है, ताकि एका सब आपो देखें, आपो सब मजा लिए, आपके नातो रिश्तेदार भैया देखें और हंसें और एंजॉय करें। एंजॉय भैया, बोले मिस्टेक हो जात होए तो का भैया माफ करत जाए। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। हाँ तो दोस्तों, भौजाई दीदी की एक्टिंग कैसी लगी बताइएगा कमेंटों में लिख के। तो स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए, देखते रहिए अर्चना cartoon comedy TV. Bye bye, take care.